यह देखा मोटकऊ का, दुइनो बहिन परी हैं खटिया पे। हियाँ देखा, कूलर और पंखा कुल लगाए लेहे हैं दुइनो मिली। इनके दुइनो जनी घरे में यहीं बैठ के खाए थरिया भरी भरी, और ओकरी बाद कूलर पंखा लगाए सोवे। और बनवारी घर के काम, बहिरे के काम करत करत मरे। का बताई, मेहरारू त हमार जिंदगी तबाह कइ दिहिस। बतावत हई भैया, अबहीं एक्कौ गोहूँ हमरे कटा नाई ना, हंसिया नाई लाग बा अबहीं एक्कौ खेते में। आरी बगल के सब खेत के गेहूं कटिया बा, सब दावत हैं आपन। इनका मोटका कहन कि सुबेरहन चला, गेहूं काटि आवा जाए, लेकिन एका मोटकी के सुनान नाय। ए मोटकी, मोटकी रे! मन कहत बा मारी वही मुँह पे करे मोटकी दुइ लात, तब सही होइ जाए। बहुत सुवास लागत मोटकऊ का। ए मोटकी, मोटकी रे! देखत हा भैया, नर्री फाड़ के चोकरत है, लेकिन एका मोटकी सुनात नाई ना। ए मोटकी, मोटकी रे! अरे कावा, कावा? अरे दीदी, कहूँ गोहार लागी बा का? केहू चिल्लात बा? तोरी सढ़वाइन के रतौंधी हुए, गोहार नाई लागी बा, हमहिन बोलावत हई तोहरे सबका। अरे जीजा, अरे का भा चुलुआ के बप्पा, काहे चिल्लात है एतना? मोटका, हम चिल्लात हई, हैं? अरे तनिका कुछ होश हवास रहत है कि नाई? अरे का बा, बताओ बा सीधे। अरे काली का कहे रहन कि गोहूँ काटे चले के बा, अब तै भुला गईस? थरिया भरे भर खाए के दुइनो जनी ओलरिया हियाँ। मनई खेती बाड़ी काम करत बा, आ तोहरे दुइ जनी कूलर और एसी लगा के सोवती है। चल जल्दी से, चल खेते, गोहूँ कटवाओ। अरे चल भाई चुलबुला के बप्पा, काहे एतना तौआत है? गोहूँ काटे के तो हम भुलाए नहीं गए। अच्छा चला, तब तक तू खेतवा पहुँचा, आप पे हमरे सब आ जाता है पीछे पीछे। मोटका, चला साथे में चला, हियाँ पीछे पीछे ना आवे वाला सिस्टम नहीं ना। पर हम चला जाए तो फिर से दुइनो जनी सोइ जाबू। अरे जीजा नाही, अब ना सोआ जाए, तू जस बात करता है। चला जीजा, जब तक तू खेतवा पहुँचबा तब तक हमरे सब आई जावा जाए। अरे तो यही आगे चलती हूँ ना, का पीछा पीछा करती है? अरे चुलबुला के बप्पा, थोड़ी मेकअप वेकअप कर लिया जाए, ओकरे बाद चला जाए। अब भाई बस 5 मिनट लागे मेकअप करे के हमरे सबका। अरे मेकअप की ऐसी तैसी, मोटका, गोहूँ काटे जाती है कि बराते जाती है, मेकअप करके जाबू? अरे चुलबुला के बप्पा, देखत है कितना तेज घाम होत बा। अरे हम बिना मेकअप के चली जाब तो करिया हो जाब दुइये दिन में। हाँ जीजा, चला तू खेतवा पहुँचा, अब हमरे सब 5 मिनट में आवत है। अच्छा ठीक बा, लेकिन 5 मिनट से ज्यादा नाहीं लागे चाही। फट दनी आवा हंसिया हंसिया लइके। हाँ, हाँ, चला चुलबुला के बप्पा, अब हमरे सब आवत है पीछे पीछे। अरे मोरी मैया हो, इतना बिकट घाम होत बा, का बताई। अबहिन से ई हाल बा, त भाई मई जून में का होए। ससुर एकदम आगी बरसत बा। अउते अउते भाई एकदम पसीना पसीना होइ गएन। अरे मोरी माई, ये इतना घामे में, इतना गर्मी में भाई कैसे गोहूँ कटाए? अरे ला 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 ली ला, ला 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 लिया, ला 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 ला। अरे बनवारी भैया, कहाँ हो बहिरियाना आज? अबे सुखा, जात है यार गोहूँ काटे। अच्छा सुखे बेटवा, तू काट लिहा अपन गोहूँ वहाँ का? हाँ भैया, हम तो परसैया काट लिहन और कलिया दाई लिहन। अब तो खेती बाड़ी से जान लिया फ्री है। अरे तो सुखवा, चल हमरो गोहूँ कटवाए लेबे। अरे भैया, अबहीं हम खाली ना है हो। सारे अबहीं तो कहत रहे कि खाली है, अपन गेहूं वहूं काट ले है, अब सारे कहता खाली ना है। अरे भैया, अब ठेका पे जाई थी गोहूं काटे, ठेका पे। ठेका पे? करे सारे तो ठेकेदार होइ गए। हाँ भैया, ठेका पे कटवाओ को तो बतावा, 1000 रुपया लागे 1 बीघा के। तोहार काटिव दिया जाए, बांधिव दिया जाए, अगर दवाई होए तो बतावा, 2000 रुपया लागे। अरे 2000 रुपया बीघा गोहूं कटाई? 2000 के सारे गोहूं ना निकले, तुमका ठेके दे दी सारे काटे का। पर ई सुखे का ऐसी तैसी। तब जा काटा अपना, का हमसे चिरौरी करता है? अरे हम चिरौरी नाहीं करत हई, बनवारी पाड़े केहू के तेल नाहीं लगौते। सरऊ ठेकेदार बना है, रुपया पैसा लिए के होए तो सारे आई जाबा मुँह बाए कि बनवारी भैया रुपया दे दिया 500 उधार, 1000 दे दिया, बिहान दे दिया। जब हमार कौनो काम परत तो सारे सरपंच करिहैं। अरे यार सुखे, तू हमार बचपन के दोस्त हुआ, चलते भैया कटवा लेते एक आध बीघा खेतवा हमार। अरे भैया, बिना पैसा के सुखे तोहार 1 बीघा का एक्को गोहूं न कटिहैं। कहा भाई, भाग सारे हियां से, भाग, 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 भाग हमरे सामने से। भाग जा सारे हियां से, नाहीं तब भाई यही हंसिया लइके सारे तुहिन का पहिले काटब। अरे मोरी मैया हो, ई तो बनवरिया सार गरमाएगा। ठेका न ठेकी, बतावा भैया, 2000 रुपया बीघा गेहूं कटाई, इतना महंगा के कटवाए पाए गेहूं? ऐसे भले हमरे कुल घरे न काट लिया जाए। चली भैया, अब काटी यार कौनी खान। अब भैया हो, तब तक तोहरे सब एक काम करा, वीडियोवा का लाइक कर दिया जा, शेयर कर दिया जा भैया अपने ग्रुप में सब। अरे मोरी माई हो, इतने गर्मी में भाई गोहूँ काटत काटत तो हालत खराब होइ गए। ए सूरज देव, थोड़ी देर की ताई विलुप्त होइ जा। अरे मार डवइया हा का भगवान? अरे मोरी माई हो, गति होइ गए भाई, गोहूँ काटत काटत यही घामे मा। अबहीं हमरे घर कौनो ना देखाई परिन। ए मोटकी कहे रही 5 मिनट में आवत हई, अबहीं तक मोटको देखाई नाहीं परिन दुइनो बहिनी। बतावा भैया, 5 बीघा गोहूँ काटइ क बा, हम अकेले काट पाउब? ए भैया, ये घामे में गोहूँ काटत काटत तो मरी जाब। अरे जीजा, केतना काटे गोहूँ? आवा, कुली काटी देहन। अरे ई का रे लइके आए हा तोन्हन? अरे कूलरवा पंखवा ये खेतवा में लइके आए है रे। अरे चुलबुला के बप्पा, देखता यहाँ केतना तेज गर्मी होत बा। अब बिना कूलर पंखा के हम थोड़ो गोहूँ काटब। का रे मोटकी, त पगलाइ गए है रे। कूलर और पंखा हियाँ खेतवा में लगउबी तैं? और का, बिना कूलर पंखा लगाए हम सब गेहूँ काटा ना जाए, जाने के नहीं। यही गर्मी में हमरा सबका मरे के नहीं ना। अरे जीजा, पंखा कूलरवा पे लगाइ लिया जाए ना, तो बहुत मजा आए गेहुआ काटे में। गर्मी वर्मी ना लागी, काम वाम कुछ जनाबे ना करे। का बताई, ये दुई के दुइनो बहिनिया पगलिया ठाए हैं। इन्हन के दिमाग चढ़िया बा लागत बा। पागलखाना में भर्ती करवावे के परे लागत बा इन्हन का। इन्हन जवन जवन काम करती है। पागलखाना में तुहे जाए जरूरत बा, हमरा सबका नाहीं जाने। अरे मोटकी, कूलर पंखा कहाँ लगउबी हियाँ खेतवा में रे? गाँव के मनई देखिहैं का कहिहैं, कहिहैं या देखा बनवारी खानदनवा पूरा पगलाइ गा बा। गाँव जहार का ऐसी तैसी तेल ली। कूलर पंखा हमरे सब अपनी ताई लाही हवा खाए ताई। गाँव वाले ताई नहीं। हाँ जीजी, लगावा जल्दी कूलर पंखा। अब ओकरी बाद काटा जाए गोहूँ। लगावा मोटका लगावा, जब ले आया हा तो। अब कूलरवा यही ओरिया लगाई सुन, तने हमरे कुछ हवैया लागे। बड़ी तेज गर्मी लागी बरे हमरे चुलबुला के माई। हाँ, अबहीं तोहरो गर्मी लागे लागी। अबहीं कहत रहा कि का करे ताई कूलरवा लाया हा, पंखवा का करे ताई लाया हा। अब कहत हा हम हवा लिया बा। अरे दीदी, छोड़ा, झगड़ा ना करा, लगावा जल्दी कूलरवा पंखवा, काटा जाए गोहूँ अपने सब लगा लगावा जाए। हाँ बहिनी, हाँ चल सेट कर दिया जाए। अबहीं क मजा आए रे चुलबुला के माई। अरे बहुत बढ़िया किहिन रे चुलबुला के माई, जौन कूलरवा ले आए ही खेतवा में। नहीं तो ये गर्मी में गोहूँ वोहूँ तो काटी न मिलत। अबहीं कूलर पंखा लगाए देहे, अब तो मजा आवत बा गोहूँ काटे में। अरे तो ये हमार मोटका का दिमाग है, मोटका का है। अच्छा अब काटा जल्दी जल्दी, खाली हो ये ना खा। हाँ हाँ, अब तो कटबई करब रे दन्ना आई के। ई ले खचा खच खचा खच। अरे कूलर चला के भैया, एसी चला के भैया, कूलर चला के भैया, पंखा लगा के भैया, गोहूँ काटेंगे खरा खर, काटेंगे खरा खर। काटे रहा जल्दी जल्दी गोहूँ, काटे रहा। हाँ हाँ, काटत हई रे चुलबुला के माई, काटत हई। हाँ हाँ, मजा आ जात बा, मजा। कूलर एसी क हवा ले रहा और काटे रहा गोहूँ खरा खर। हाँ बहिनी, हाँ, मजा आ जात बा। अरे ई का बे सुखवा, ई खेतवा में का लगाए बा बनवरिया? अरे चेदी काका, ई कूलर आ कूलर। बनवरिया सार कूलर लगाए बा खेतवा में, कूलर लगाए गोहूँ काटत बा। ई कूलर का बे? अरे छेदी काका, ई कूलर आ, एसे एकदम बढ़िया मस्त ठंडी ठंडी हवा आवत है। अरे चल देखी तो थोड़ी हवैया लिया जाए अपने सब। हाँ चला छेदी काका, कल्ले कल्ले चला। ओहो, बहुत मस्त हवा आवत बा बे सुखवा ई तो। अरे छेदी काका, ई कूलरवा महंगा वाला लेहे बा सार बनवरिया, तब्बे इतना बढ़िया हवा दियत बा ठंडी ठंडी। ओहो बेटा, बहुत मजा आवत बा हो कूलरवा क हवा लिए में। और छेदी काका, पूरे बहुत ठंडी ठंडी हवा दियत बा हो कूलरवा। अरे गर्मी कैसे लागे लाग हमरे, हवैया काहे ना लागत बे हमरे, पता ना चलत बा। कूलरवा बंद होई गा का? अरे हे देखा, ई कवन हुआ सारे, हमरे कूलरवा में घुस रहा है। तोरी ऐसी तैसी सारे, अरे पूरा कूलरवा छाप के बैठा तन है। अबे तो कही कैसे हवैया ना लागत बे हमरे अक्खो। अरे बेटा, बहुत बढ़िया कूलर ले आ हो, बहुत नीक हवा दियत बा ठंडी ठंडी। ओ भैया, मजा आइगे, मजा हवा ले मा। आहा, केतना मस्त ठंडा ठंडा कूलर हवा फेंकत बा। रह जा सारे सुखा, तहिका अब्बे दियत हई हम कूलर के हवा खवावत हई। अरे उ कहेन तुमसे चला हमार गोहूँ कटवाई लिया, तो कहा सारे पैसा लिए, 2000 रुपया बीघा काटब। आए हा सारे हियाँ हमरे कूलर के हवा खाए, रह जा सारे। अरे मोरी माई हो रे, भागा छेदी काका, नाहीं त बनवरिया सार काट डराए हंसिया से। अरे चल भाग रे सुखवा सारे, नाहीं त बनवरिया सार मार डराए। रह जा सारे, कहाँ भागत आ, रह जा, ई हंसिया सारे अब्बे कोची देब तोहरे सबका। अरे भाग सुखा सारे भाग। रह जा सारे, रह जा।